तब और हो दखिनहा, जियरा खलिया बताओ। अब बहुत दिन होई गा है, ढंग से बतवावा नाई गा है। जरत है हैया परे जाए, कमवा छुट्टिये नाई मिलत है कि चार गाला बतवा लियन करा जाए। मोबाइलियो नाई कि मोबाइलियो से बतवा लियो, काम करो कि एक हाथे से मोबाइल पकड़ो। और बहिनी जब लीड उड लगाए के बतवाए लागो, ईयरफोन सीयरफोन बतवाए लागो लगाए के, तो जब बूढ़ा कहूँ गोहरावे लागे ना सुन पाओ, तो 10 गारी से निक कम तो दी ना बुढ़िया। तब बहिनी का करी, बहुत दिन होइगा ढंग से कौनो बातचीत नाई भवा है। तब जिज्जी का जियरा के हलिया बताई, हमार तो जीव कचाए जात है। दिन भर काम, दिन भर काम, उठो 4 बजे राती कहिया तो माजो, सैंतो, बनाओ, खवाओ सबका। और जिज्जी सब जनी खाए खाए और थरिया घुसकाए देहैं। और ई ना कहिहैं कि भला कौनो काम कराई ली। और संझा जूने जब भैंसी दूध कम दिए तो बुढ़िया सुख से अनाज नाहिन खाई दिए थी। हरदम कुचुर कुचुर, हरदम पर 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 लगायन रहा थी, पक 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 करे रही हैं, जैसे ऊ कुकुरवा हरदम इधर उधर के बात करे रही हैं। फलनिया के पतोहिया यस करत थी, धमकिया के पतोहिया यस करत थी। तो जिज्जी हम कहूँ बैठी रही थे, हमहू तो दिन भर कमवे करी थे। अब देखो अब आयन है तोहरन साथे, कब से हरियरा हियरी थे, अब लाही गा है सबका फुलाए। केकरे खेतन में यहाँ हरियरा उखारी, फूल झरी, और चार बात ते हम्मे देहे ना, उन्हें बूढ़ंचो का तो दिहे ना जइहे, जे बूढ़ा टूढ़ा घरा बैठी ही, खाली पिरिर पिरिर करा करिहे, उन्हें करे तो कुछ रहत नाई है। अरे बहिनी दखिनहा, अब काव कही, हमहू तो आयन है हरियरवे उकरे, लेकिन अब कहूँ हरियरा मिलत नाई है, तो का करा जाए? लाओ एक काम करा जाए, चुप्पे लावो, और इहे ललकी के खेतवा में लेहवा है, बड़ा बड़ा खूब गझिन है, और उखाड़ लिया जाए लेहवा, और जानी न पइहे ललका, तब और कहाँ जावा जाए हरियरा लिए? और लाओ फटाफट उखाड़ लिया जाए, और नरमका नरमका घरे बिचार के साग बनाई लिया जाए, और भैंसी के बाल दिया जाए खाई, और मरो ना कहूँ इधर उधर डुडुआओ ना तसला लइ ले, और लाओ दुनो जनी हाली हाली उखाड़ लिया जाए, और बतायो ना, चुप्पे उखाड़ के ले चलो बाल दियो, अब भूसा मेरे दियो जानी न पइहे। और जिज्जी सही कहा थी, और हरियरवा न ले जाबे, तो बुढ़िया संझा का सुख से खाई न दी। तो एक काम करो, जौन कहा थी, उहे कैली दी जिज्जी, और का करी? जियरा तो एकदम जरी गा है। यह जीव कहा थे कि भैंस गोरू के किनारे न जाई, गोबर पानी, और जब जिज्जी कहूँ गोबर पाथे न जाओ, तो बुढ़िया एकदम मारी कचाहिन कई डारी, कचाहिन कई डारी। तो दखिनहा, अब रहाई दियो, अब बाद में बतवावा जाई। तो लाओ तसला धरो, अब मुड़े धरे धरे तसला खड़ी ना रहो। और लाओ जल्दी से नी पतिया खोंट लिया जाए, बड़का बड़का। और जहाँ जहाँ ज्यादा गझिन है, तहाँ तहाँ उखाड़ उखाड़ लेहवे धइ लिया जाए, कहूँ जान पइहे। भतार काटो, भतार काटो, हमरे सबके नाई चोरी करा थी। वही दिन हम जान पायन है, लेकिन झगड़ा होए पाए कुछ बोले नाई है। वह गई ही, और हमरे महिकई, और सब हर धनिया के पाती खोट के लाई ही, वो साग बनावे खातिर। मर मसाला पीसे के होई बहिनी, तो कहो कि खोट लाई ही। अब साग पात बनइहे तो मन कई दिन चली, जब उन्हीं साग पात लायक बनाए खाए ले हैं, तो मन धनिया का फरी, जब रोज तीसरे दिन पहुँची रहा थी। अरे बड़की जिज्जी, अरे हमार जिज्जी, अब तसलवा भरि गा है, अब ना खोटो जिज्जी, करिहाँ पिराए लागी ही मैया, जीव कचाई गा, एक का एक पाती तूरत तूरत। दूध बेचिहैं तो पैसा धरिहैं बूढ़ा, और काम करो, हरियरा लाओ, बनाओ, खवाओ, और गोबर पानी पाथो, वो हमार काम है। बड़की जिज्जी, 1 रुपया बुढ़िया नाई दिया थी कि भला एक ठो एक पत्ता बुंदा तो लइ लियो, टिकुली तो लइ लियो, ई नाई है कि एक दर्जन चुरिया पहिन लियो, भला सवै 50 रुपया बुढ़िया दइ दिए, एक चवन्नी नाई दिया थी। और हरियरा घास जइहा ना लइ जाओ बड़की जिज्जी, तइहा मारा थी बिरगा कइ डारा थी बुढ़िया बुढ़ंची, एकदम ई बुढ़िया मारी से कच्चा वलाई दिही। अरे दखिनहा का करबो, अब कुल करही के परत है, घर हुए तो सब सही के रहे के परी। अरे हमरो बूढ़ा तो वैसे ही, हमार बूढ़ा कहूँ बहुत सरियारी के नाई ही, जाना थी घर घर के कहानी है। देखो भैया बहिनी, तसला भर भर तो हरियरा हमरे सब खोंट लिहन, और सगो बनाए लिया जाए और भैंसियो खाए ली, और चरावा गए ललका के खेते में यहाँ। तो भैया बहिनी जल्दी से जावा जाए घरे, नाई तो जो ललका देख लेहैं तो पंछा हो जाई, साग खावा जाई तो हमरे सबका पेट झरे लागी, और भैंस खइहैं तो पोंके लगिहैं। तो अब का करा जाए, अब जुगाड़ करा जाए घरे जावे खरती, नाई तो दादा जौ कहूँ ललकी देख लिहिस, तौ यक्को करम बाकी राखी ना। यस गरियाई, यस गरियाई, पानी पी पी के गरियाई ललकी। बहुत गारी दियम एक्टर ही। अबे गाना बजाना कहि दियो, तो कही, "नाई जीजी, हमें नाई आवत है, आई हम भुलाई गएन, हम जनता ही नाई हन।" हे बड़की जीजी, उठाओ हरेरवा, चलो भागा जाए, नहीं तो जब केहू देख लीनी कि बड़की जीजी और दखिनहा उनके ललका के खेते में यहाँ हरियरा खोंटर रही, तो दादा केहू बताए दीन तो बहुत झगड़ा हुई। और चलो कोयरो बाले कहिया देर हुआ है, और जो देर हो जाई तो बुढ़िया दादा जो भैंसिया न ला, तो बुढ़िया संझा का सुख से अनाज न खाए दी जीजी, तो चलो। अरे दखिनहिया, बहुत गरू है दादा, बहुत गरू है। अरे घरा ले जा, ले जा तो करिहइया मुड़वा फाट जाई, बाप रे बाप, केतना गरू यक्कै तसला। अरे हमार बड़की जिज्जी जानियो नाई, जब लिलार पनिये हुआ थे तब गरू न रही, तो हाली हाली उखारा गए है यही में यहाँ, और जल्दी जल्दी उखारे में ढेर उखरी गवा, और भाग चलो दादा ने जो दिया पइहैं तो मारिन डरिहैं, भाग चलो। भैया बहिनी, आप लोग का वीडियो पसंद आवा हुए तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का जरूर सब्सक्राइब करें और लाइक कर दिए और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और कमेंट में बताएं कि वीडियो आप लोग का कैसे लाग। तो भैया बहिनी, अब हमरे जाई थे घरे, कोयर पानी करा जाई और जो घरे समय से न पहुँचा जाई तो हमरे सबके बूढ़ा बहुत ही खतरनाक। और आप सबके बूढ़ा कैसे ही, कमेंट में जरूर बताओ।